अउ आज एको फूल नहीं फूले हैं कि पूजा क हुइ जाए साते संतान का। रोज ऐसिन तमाम फूल नहीं, फूलो ये तन के हुइ जात कि जिन्हा काम रहा है उन्हा नहीं फूला करत यहाँ एको। ओ भौजिया, भौजी। आई डोड़ी ओड़ी टोल ले, नास न हो कि कौनो फूल टोरे आ जाए तो कह दें कि डोड़ी ही हम ही टोल ले जाए, तो मुही एको न फूल बचे, मैं डोड़ी ही टोले लेती हूँ। आई नहीं सुनती आहू भौजी, मैं तुम्हें 1 घंटा से चिल्लाए परी हूँ। आई भैया तुम आहू, आ नहीं ध्यान दीन हूँ मैं, मैं फूलन मा दिमाग लगाए रही हूँ, मैं कहूँ आज पूजा का फूल उल तोड़ के धर लूँ। आई तुम वहीं ना भागी जा, मैं फूल टोरे नो हाँ आई हूँ। आई भैया ये सी बात नो हाँ, कौनो फूल उल पाती वाती काहे खितिरा बतावा। भौजी मैं या कहत रही हूँ, ए घर की मैं का बताऊँ, लाज लागत ही। एते दिन मा मोर लड़का भा हवे, 10-15 साल हुइ गए, तो मैं पहिल पहिल पूजत ही आए हूँ, तो राम दे के मोर मइके से बहुत सामान आवा है, तो का कीन जात है पहिले? आए तुमहू हद कइ दीन हऊ। हाँ, सामान जब सब तुम्हरे आग है तो का कीन जात है? अब वही का सामान पूजा पाजी में सब लगा लीन है। आई थोई से बता द्या, पहिल पहिल मैं रहती हूँ, ताई से हमें पूछे आई हूँ, कितनी बार पूजे हमें के। आई तुम तो सुबेरे से साफ सफाई कई डरती हऊ, आ तुम्हें का सीखे कि इतना चम घर राखे रहती हऊ, इतने चम ओढ़ना राखे रहती हऊ, आ इतना बढ़िया चम अपन सब सामान राखे रहती हऊ, घर गिरस्ती, तो का कहा कि यही ताना मड़ई झाड़ बटोर डारत है बढ़िया, ई पूजा के दिना, आ लीप पोत ले आते बढ़िया नहा डारे, आ होई गया। आई भौजी, हाँ, का तो मैं रोजे नहाती हूँ, का गए नहाया बैठ रहती हूँ। आई मैं ये नहीं कहती हूँ कि तुम गए नहाया हो बुइया, मूड़ उड़ मीस के नीक के बढ़िया नहा डारे, बढ़िया जौन तुम्हारा धोती आई हो कोर वही के बढ़िया पहिन लाया तुम। तुम पूजा आपा बता दे कसत का करे खवे। आई तुमहू नाय नाय के ऐसी पूछत रहती हो। हाँ, अम्मा तुम्हार बनौती नहीं रही हैं। आए मुझे ध्यान बिसर गए, का बताऊं, अब तुमहू मजाक करती हो मार। अरे पुआ बना लाया बढ़िया, सात ठे पूजे का, सात ठे संकल्पे का, आ सात ठे खा का, तो बढ़िया दही पुआ खा लीन है पूज के, आ जल्दी से नहा वहा के आवा, आ बना वना के आवा। हाँ, नहीं मैं पूजे पाजे में पंडित बहुत लपर लपर झपर झपर करत रहा हवे। अरे पुआ भर ले आते हो, खीरा उरा ना ले आते हो का? आई बुइया, तुम तो हद कइ दीन हो, बुढ़ाती द तुम लड़का का हुआ हो, एक ठो मुही जी का फता करा हो। ए भौजी, तोहूँ हद कइ दीन, ये कहती हूँ कि खीरा ले आते हूँ कि केला ले आते हूँ पूजे उजे का? आई तुम चाहे जो कुछ ले आता है, दोनों सामान आगो हो तो दोनों सामान ले आता है, सब ले आता है, पूजा पका, बिंदी, टिकुली, चूड़ी, तरकी, जित्ता हो सिंगार गौरी जी का ले आता है, और गणेश जी का बढ़िया, और बढ़िया भोले बाबा का, और भोले बाबा ये तन के आए कि उन्हें चाहे जो कुछ लोटिया भर पानी चढ़ा दे, और उत्ते में प्रसन्न हो जाइए। पे गौरी जी का सिंगार का सामान सब ले आता है, जल्दी जा, झट से आवा, पट से जा। हाँ, मैं जात हूँ, जल्दी परखे रहा, पूजे ना लागे कि सब जने आ जाए, मुझे थोड़ी सी देर लाग जाते, तुम पूजे लागे। हाँ, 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 जा, महू का भी नहा धोआ में खे, महू तैयार हुइ जाऊँ जल्दी से। आई भौजी, बड़ी बिट्टी नहीं आवत, आराम दे के आलस लागत है। आई हाँ, मैं कही तो दीन रहूँ कि जल्दी से आया, पर मनती नहीं है, पहिल पहिल पूजती हैं, तो दिन भर लगा दई हैं। आई जल्दी से चला पूजी पाजी, जब लग वहाँ आ जइहें। आई हाँ, देख ला, चली अउती, उनके छाड़ के नहीं पूजे का है। आई भैया, बहुत देर लगाए हो, मैं कहत रही हूँ कि जल्दी आया, पे राम दे के तारा झुरात है पानी के पियासन में। आई मुही तो याको दर की नहीं पियास उआस लाग गया, तुम्हें न जाने कितना भूखास लागत है, सुबह से पी लेती हो चाय, तो वह आदत यह है तुम्हें। आई भैया, बैठ जल्दी से, अम्मा तहूँ बूझ जल्दी से। आई हाँ बिटिया, चल बैठ तो। आई दैया, लागत है दीदी हन का बहुत जोर से पियासा लागी आई है, ताए त खौरिया खौरिया बताती हैं, कहा सब ता। आई जिज्जी चुप्पा रहा, कलमा पूज ले, नहीं बुढ़िया ना हमाई कने देखत ही टुकुर टुकुर, तो ये ठापत हो लगी कि मोरे पापटा जना बताती है। हाँ, सही आ कहती हो। चलो, चलो जिज्जी पूजा। चला, सब जने नहावा धुआवा, चंदन चाउर लगावा, सिंदूर लगा द्या, आ सब जित्ता पूजापा है तो चढ़ा दे, आ पूज पाज ले सब जने जल्दी से। हाँ, सही है, जल्दी से पूजा, खीरा, केला, ये सब चढ़ा द्या, बड़ी बिट्टी चढ़ाता हूँ। ए या ल्या भोले भंडारी खा, सब ये धरा है टाठी का प्रसाद, हम एक एक ठा तुम्हें लड़ुआ ना खवावत रही हूँ। ये पूरी टाठी अम्मा तोरो टाठी का चढ़ाए देती हूँ भगवान जी के लगे। जय हो महाराज, दीनबंधु मालिक, सबका बेड़ा पार कीन्हा, आ जेके पाछे हमार बेड़ा पार कीन्हा, आ जे कोऊ हमार वीडियो देखे, तो वहू के बेड़ा पार कीन्हा भोले भंडारी महाराज। अल्या हमार पूजा उजा हुई गे, पंडित बाबा कहत रहे कि मैं आज ही हूँ ब्यारे, अबे तक नहीं आवा। आई ना आवे द्या पंडित जी का, जब तक एक आठ भजन वजन गा लिया जल्दी से। हाँ, सही आ कहती हो। बोलो संतान सप्तमी की जय। गावा, गावा, एक एक जने जल्दी जल्दी गा बजा ले। हाँ सही है, शुरू करा जल्दी से, नहीं पंडित जी आ जाइए तो फिर कथा सुने में लाग जेबे। गावा गावा, मिलिए पुरवा वाली, गावा तुमही। हाँ गावा गावा, हम तुम्हारा गाना गवाइबे। भोले कैसे मंदिर आऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। भोले कैसे मंदिर आऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। हम बड़ी दूर से आए, जल भर भर लोटा लाए। हम बड़ी दूर से आए, जल भर भर लोटा लाए। देवा चरण कैसे धुलाऊं, तेरे नंदी खड़ा है द्वारे। देवा चरण कैसे धुलाऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। हम बड़ी दूर से आए, दिया और बाती लाए। हम बड़ी दूर से आए, दिया और बाती लाए। देवा जोत कैसे जलाऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। भोले कैसे मंदिर आऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। भोले कैसे मंदिर आऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। हम बड़ी दूर से आए, केसर और चंदन लाए। हम बड़ी दूर से आए, चंदन और चावल लाए। देवा तिलक कैसे लगाऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। देवा तिलक कैसे लगाऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। हम बड़ी दूर से आए, भांग धतूरा लाए। हम बड़ी दूर से आए, भांग धतूरा लाए। देवा कैसे भोग लगाऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। देवा कैसे भोग लगाऊं, तेरा नंदी खड़ा है द्वारे पे। बोलो भोले भंडारी की जय। चला चला जल्दी जल्दी, तुमहू गा ल्या एक आधे जल्दी जल्दी, फिर पंडित बाबा आवे वाले हैं। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। भोले के जटों में गंगा विराजे, गंगा विराजे, हाँ गंगा विराजे। गंगा में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। भोले के माथे पे चंदा विराजे, चंदा विराजे, हाँ चंदा विराजे। चंदा में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। ल्या भैया, हम गा दीन, तुमहू गावा जल्दी से। अब ना गावा, अब ना गावा, जल्दी से, बाद में गाया, पंडित जी आ गे, कथा सुना जल्दी से। आवा पंडित जी, जल्दी से आवा, हम बैठे इंतजार या तुम्हार करी थे। भैया बहनियारा, अब हम कथा सुनी थे, वीडियो नीक लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर किन्हा। भैया बहनियारा, पहली बार होए ना तो चैनल का सब्सक्राइब कर लीन्हा, ताकि यही तन के वीडियो कॉमेडी वाले तुम्हारे पास जल्दी से अइहें।